जाए चंदा ले आवा खबरिया। अरे बाप रे बाप, बहुत बुरा टट्टी लागे हो दादा। यहीं बैठिए, कौनो देखतो ना है, आगे पीछे कौनो होइयो ना है। इतना बुरा हम दुबराए गएन खेत रखावत रखावत कि हम काव कही। ये साँड़ तो इतना परेशान किए हैं, इतना मेहनत कई के फसल उगावो तो सँड़वे अगलील गई हैं, छोड़ते ही ना हैं। अब काव कही हम। हाँ, खाना नाय खाए हन, जाई देखी तनी बेर लइहा, कहूँ ऐसा ना हुए कुल पहा जा हुए दादा। हाँ, नाही तनी भर भवाव है तो कुछ चर खाई ले। मनऊ काव है यार। ए, ए, हुर, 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 ए, पहा जा है कुल, हाय रे हमार बपई। ए, हुर, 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 हाय रे हमार दादा। यही से कही थे, हे हमार भाई। हे, ए, भाग, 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 ए, ए। गए लागत है, भागत है का? कौन हुआ यार, इतना बुरा बम्बात है, इतना बुरा गैस बनाए रहा, अभी हगबो नहीं गए, खाली गैस, गैस खुला है, हमें देख के लागत ना चिल्लात है। साँड़ वाड़ भैया, वाह, सँड़वे पा जाओ, नहीं कुल का देख के चिल्लात है। अरे हमें का, हम तो हगी थे, इहे तो देखा जाए, हम तो हगे। ओ, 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 हुर। ओ, हुर, हुर, हुर। कलुआ, ई ते काव करत है कलुआ? सारे तोका हमरे खेत मिला है रे, हगे का? का बे पन्नीलाल भैया? उठ के चला जाना, अब्बे मारब बरती बन जाई तोरे। कार खेतवा हुआ? तहार के, ना तोरे दादा खेतवा, तोरे बप्पा खेतवा हुआ है। ना, हग लेता बहुत बुरा गैस। उठ के यही लागे निकल जाए यहीं से खेतवा, ना अब्बे हमरे खेतवा में काहे बार बार आवत है, कुल लइयन से के आगे ते आगे का रे? अरे भैया, भाई ना आगे ना, खाली गैस खुला है भैया, 10 मिनट से बैठा इंतजार के देखा भागी। अरे सारे तू गैस खुला, गैस अपने पैंट में खोल, हमरे खेत में अगर आज के बाद दिखाई दियो तो कसम से तोहरे नाम से हम रिपोर्ट ना लिखाई दें तो हमरो नाम पन्नी लाल ना है, समझे? जायद भैया, और का। अरे हम अपने खेत में आई तो हम ऐसे बराए बराए चली कि कहूँ हम बुड़ ना जाए गुहा हुआ। ते ही आवत है हमरे खेतवा पर काहे रे? अरे अब ना, अब आए? अब ना। अब अइबे? ना। अगर अब की आइ गयो कल्लू, तो झूठ ना के तुम्हें कोयला से नहवाइबे का याद रखियो तू। अरे तो गुह से नहवाई दियो। हाँ, वह गुहा लेके मारत तो है हम। हाँ, नहीं भाग के जाओ यहीं से। हम साँड़ रखाई, ओकरे बाद तोहरे चक्कर में हम कलुओ को रखाई। ई हमार खेत गंधुआए, गंधुआए, मारिस पूरा हमार लाही जरी गए। यही मेर गंधुआए है हमार खेत। हम साँड़ रखावे आए, नहीं तो काव चलाए ना साँड़ रखावे, नहीं कलुआ अब्बे तो हक्के चला जा। पन्नी लाल तो भगाए दीन, इतना बुरा गैस बनाए है यार, सुख से हगहू नहीं दी। अब चली केहू खेत हियरी। अरे बाप रे बाप, तो गबोधर का अगर लइया कट गए हो, लागत काट वाट के आधा गए सब खाना खाए। और जाए के ही हग ली थे, क्योंकि उनका ना रस्ते में दिखाते, ना तिने में दिखाते, चाहे जस हगवा। जब तक वे सब खाना खाए कहीं है, तब तक हम बाथरूम के हग होग के हम निकल जा, कोनो दिक्कत नहीं, हग ली। अरे बूढ़ा मार खोपै गरियावे, मार मार बगावे, जाओ खेतवा देखो, जाओ खेतवा देखो। अरे खेतवा देखे आई भैया, लड़के आवे गाँव के, रोडवा मा हग हग जाए, रोडवा मा हग हग जाए। अरे हम तो बहुत परेशान होइ गएन है गाँव के लड़कन से, अब हम काव काव करी, अब हम काव काव करी। अरे भैया जाई देखे, नहीं तो बूढ़ा हमार देखत है, यही मेर गरियावत है कि कनवा बहिर होइ जाते, इतना बुरा गरियावत। गाना वाना बहुत होइ गवा, अब जाई देखी खेतवा, जौन लहिया उखारे नहा, नहीं तो कौनो लड़के अइहे हग दिहे लहिया महिया, तब बानत बहुत बुरा होइ जाई। यही मेर हगत है, सारे के गंधाए लागत है। जाई देखी आई। अरे भाई, एक तो हमरे गाँव के प्रधान, एक तो संडास नहीं बनवाए पावत है कि लड़कन खत्ती। अब का करी, मजबूरी रहत है। हमार बूढ़ा यहाँ तो बनबे करी है, सथवे लिहा जाई है। अरे, ई का रे? ई जवन हम सोचन ना हुए होइगे का? ई तो गबोधर काका आई गए हो। इनके तो दिनौनी होत रहा, ये कहीं के चला आए, लागत ये बिना मार खवाए छोड़िहैं ना। इनके 10 दिन पहले तनको देखाते नहीं रहा, देखाए लगे। का भे हो काका? खेतवा मिला रहा है कहिया? बाथरूम लाग रहा, गैस बनाए रहा। देखा ना है, लाई वाई कटा है। देखा। कैसे बनबे सारे दुआर, वह है मेरे गंधात है जैसे बाथरूम। तो बाथरूम में बाथरूम ना गंधाई का? एक तो शौचालय नहीं बनवाए पावत अपने गौवा में यहाँ। एक ठो प्रधान निकम्मा है, जानत हो। तू निकम्मा हो, तोर प्रधानो निकम्मा है सारे। केहू घरे घरे शौचालय नहीं बनाए पावत है। काहे नहीं बनवाए पावत है? ओटवा दियो ना, तब्बो ना बनवाई। फेंकू है एकदम कि अब की ये कर लेंगे, वो कर लेंगे, एकदम हिंदी और मराठी बोली। अच्छा। तब? ते हरदम गड़िया लटका के काहे हगा करती रे? कक्का, हाँ। केहू जान और बूझ के ना हगत है। अच्छा। वक्त और हालात हगावत है। अच्छा, वक्त हालात हगा। हाँ, ऐसे पहले रोडवा भाग लियत रहन, हाँ। लेकिन अब रोडवा बने लागा ना, अब रोडवा सारे हगवो नहीं दिए थे। हमरे खेतवा में काहे आए हगे? ए, खाली रहा, हग लेन। रोडवा में हगे के चाही कि खेतवा में हगे के चाही? अरे, रोडवा बनन ना आया है। तो प्रधान जी के खेतवा में जाए के चाही। अच्छा, तू हमें बताओ, तोरे कैसे दिखाए लागा? आए? काहे दिखाए लागे इतना? काहे हमरे ना दिखाता है? अरे, 10 दिन पहले दिखाते नहीं रहा। अरे, वो आँख खुलवाए नहीं तो ना दिखाई। हग हग के पाट डारा तुम खेतवा में भैया। ना, वैसे कहीं काना आदमी कैसे देखे लागे? अच्छा, काना कह दियो सरऊ। या देखो, देखा ही मुँह चीज वरत है। हगबो करी है, मुँह चीज वरी है। का कही कक्का? हाँ। एक ठो हमरे गाँव का प्रधान है। अच्छा। वो इतना बड़ा निकम्मा है हाँ। कि घर घर एक ठो शौचालय नहीं बनवाए पावत है। अरे वैसे तू निकम्मा लागत हो। ये, उहे तू भी फिर बतिया करो। दूसरे खेत में हगा जात है लौंडो। चल, ये लागे तेका प्रधान जी के, चल। ये लागे तेका। बहुत तू प्रधान के निकम्मा कहत हो। अरे चलो, तब का करी? प्रधानी दिखाई दी। चलो। अरे जहिया से चली गईलू छोड़ के हमके, जिंदगी भइल सुनसान हो। जाए चंदा ले आवा खबरिया, जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाड़ी हमर माल हो, ए चंदा, कैसन बाड़ी। कवन होई रे? ई का गबोधर काका, ई का हलई जात कलुआ का? अरे ई सार हमरे खेतवा में हग पाट डारी सी, रोड डली आवत। अरे अब तुहे से इहे बताई, हमरे खेतवा में यहीं बैठा रहा। अच्छा। हम भगाए न तब तोहरे खेतवा में गवा है, लागत है तोहरो खेतवा पाट दिस का। अरे लाही वाही काट के भैया धरे रहन। हाँ। आ गवा सार वही हग दिस। अरे यसे पूरा गांव परेशान है, ते काहे इतना खेत हगना भवा है भैया, हमें बताई दे। अरे शौचालय वौचालय ना बनाए तब का करी यार? अरे शौचालय ना बनाए तो ते अपने बनाई ले, प्रधान के लाए पहाड़ रहा थे। अरे हमार खेत होते पाटे डारते, मने ते घूर उर बनाई दिए का? यनहू खेत में बेचारू लाही वाही काटे धरे रहे, तोरे ऐस नाई बिलगान की लइया काटे अब्बे ढुआवे आई हैं। तब का करी जब बाथरूम लाग रहा, गैस अरे तो बाथरूम लाग रहा तो जाए के चाही, वही तलवा भाग लिए के चाही, तुम्हें इनके लइया खेतवा में का करे आवे के रहा? हमें जाना तो बनाओ होई नहीं, बिगाड़ो होई भैया। अरे तो परेशान आज चल तोर प्रधान के लगे, आज तोर फैसला होई के रही। तोसे हम इतना परेशान होई गए ना कि हम तोसे का बताई। हे गबोधर, हाँ। ये का आज फैसला होए के चाही। प्रधान के लगे लेके चलो एका, या तो आज एकरे घरे शौचालय बनी, हाँ। या तो एका शहर कहर कहूँ भेजवाई दिए। हमरे बस की बात ना है यार, हम बहुत परेशान होइ गए हैं। हमहू तो परेशान होइ गए। अरे तू का परेशान क्यों भाई? हरियरे हरियरे हमार लइया है दादा, हमरे के लइया में हग हग के पाटे डारत है दादाई, हम का करी? सारे काम कही, ई सार हम काटे रहे लइया में, हग के पाट देसी। हम लइया कैसे लइबे रे उठाई के, हमार बूढ़ा मार डरी है। अरे अब तू कैसे बनबो लइया और कैसे ढोइबो, तोरे कम बिलगाता हो जाबो, बस चप्प से धई देबो और घर मा चूली उली लगे घुस जाबो, वैसे गुहा कर लेके चलो। वैसे हम परेशान नहीं थे, बूढ़ा हमार गरिया अरे तोरे यस ना तरस आवा, तोरे यस ना तरस आवा तो बेचारू कम बिलगाते दोनों बूढ़ी बूढ़ा के। कम बिलगाते, ऐसन ना हुए, बे लइया बान्हे आवे तो बुड़ जाए। अरे तोरे अक्किल वक्किल है कि कुल? सुनो। जब भगवान अक्किल बाँटत रहा ना, तो ते वहाँ चना चबाए चला गए रहे, तब तोरे अक्किल ना आए। तब का करे, बूढ़ भए। बूढ़, तबो बुढ़ावे सारे, चल प्रधान के लेके चल। बूढ़ बहुत काट, चल। चल आज प्रधान। अरे काहे शौचालय खातिर बार बार फोन लगावत हो, बन जाई तार शौचालय, काहे परेशान करे हो? ऐसा ही शौचालय के इतना शिकायत आवत है कि का बताई। केहू कहत है हमार खेत गंधवाए डारत है। अरे टेंशन ना लियो, तार शौचालय बन जाई। ठीक है, रखी थे। का करत हो? बहुत गर्मी लागत रहा यार, तब हम कहे लाओ तनी भर बैठ जाई तालाब किनारे। बैठा, गर्मी लागत है। ये देखो, खेत में हग हग के पाटे डारत है, शौचालय एक ठो बनवा के नाहीं देत हो एका, हमरे सबका गंधुआ है, देखो इनके लाही में झाड़ू हमारे काटे। लइया में यहाँ गाड़ी से। ऐसा ही त यार, शौचालय की इतना शिकायत आवत है कि हम बनवावत बनवावत शौचालय परेशान होइ गए, कितना शौचालय बनवाई। अरे का बनवावत है, बेचारू लाही काट के आए रहे, गए रहे खाना खाए, जब तक खनवा खाए खाए पाथ के चला गए खेतवा में। हग देसी। समझे हो? अरे, इतना बड़ा मुरहा हो। तो का करी हो प्रधान, एक ठो शौचालय नाहीं बनवाए पावत हो। शौचालय तुअर बन जाए, निकल यस मुरहीपन ना करा करो, में बेचारू आए रहे, लाही काटे, और खाना खाए आए, तो गए, हक्के चला आए। या तो तू एकरे घरे शौचालय बनवाओ, या तो एका शहर भेज दियो भैया, बहुत परेशान होइ गए ने हमरे। अब की कहूँ हगीसी, तो तोहरे लिए ठीक ना हुई, अक्को वोट मांगे चला आए घरे तू। अरे अब तो भगाई अरे दे। अब बनवाई दे। अब इतना बड़ा मुरहीपन ना करा करो, उनके बेचारू के लाही में गयो हगिया। जाना तो हमरे बवासीर पकड़े है तब्बो। अरे बात सुन। बवासीर ना हुआ तो सारे, वका बवासीर कहा थे। हाँ, वो बवासीर महेशी हो, ऊपर से का करे? ए प्रधान। हाँ, तकलीफ का बहुत ज्यादा है। बतिया हमारा सुन। का हुआ बताओ? अरे, ई तो दिना में आवत है, एकर मेहरारू तो रतिया में आवत ही, हग हग जात। अरे, कक्का लटकाए का हो तो देखो, पकड़े यार। देखो। अच्छा, कल्लू बेटा, हाँ। एक काम करो। हाँ। तू अब की चला जाओ शहर। हाँ। और अब की जब लौट के अइबो तो शौचालय तोहार बना मिली। एकरा मतलब अगर घरा छोड़ के, गाँव गड़ी छोड़ के शहर कार चला जाओ तो गाँव गड़ी के पूरा जाओ, जाओ, जाओ। हाँ, अब की हाँ, तू शहर जाओ, जब तक तोहरे घरे शौचालय बनवाए नाहीं दिए प्रधान, तब तक तू एंट्री ना मारो ये गाँव में, नाहीं तोहरे हक में ठीक ना। अब की तू लौटबो तो शौचालय पइबो, ठीक है? हाँ, अब तू जा बेटा। और नाहीं दिए शौचालय ना बनवाई है, ना बनवाए शौचालय, तो जाए के नहीं घरे हग हग के आए तैं। हाँ। ए प्रधान, हाँ। 2025 में काहे नाम खराब कियो यार, बनवाए दियो शौचालय, बेचारा वो कौनो गलती ना है, जब बने ना है शौचालय तब कहाँ जाए उ? बनवाए दियो तू यार, का उन मेरे प्रधान। सही कहा था पन्नी लाल। हाँ। अब बनवाए दियो शौचालय। बनवाए दियो यार, ओकर कौन गलती है? मार के पूरा गंधुआ है, छिछिया लेदर की है, रोड ना देखात है, ना कहूँ ओकर खेत देखात है, जहाँ देखत है, जहाँ बैठ जात है। अच्छा गबोदर बाबू, अब परेशान तू ना हुओ। और शौचालय ओकरे बनवाई और तोहरो बनवाई दियो। ठीक रहे, बहुत ठीक। हाँ, ठीक है। हाँ। तोहरे बूढ़ो के बाहरे जाए जरूरत नाहीं पड़ी। वही तो हमार बूढ़ा कारण है, हाँ। और वो घरा बनवाए। यहू उमर में बाहर भीतर जाओ, बहुत परेशानी हो। हम समझी थे बनवाई देब तोहरो शौचालय। अरे, बाहर भीतर, बाहर। बूढ़ा वहीं गिर पड़ी रही यार, हम ही उठाए ना। आए हो? हाँ, चटाई गई नहीं। चटाई गई, पट्टी बतायो ना आए। अब का बताई? अरे बताओ तो, हम फोर व्हीलर में ले चलते हैं, दवाई करवाई देते हैं। अरे। मोबाइल वोबाइल है ये नहीं, तब कहाँ से बताई? का करो, ये बुढ़ौती में आई तो नाहीं पावत हो। हाँ। चलो, एक ठो मोबाइलियो दवाई दिए भाई। ठीक है, हाँ। दवाई देबो तो तारे बढ़िया रही। जाए दवाई ववाई ले आए, लाए और चाय लाए रहे हो ना आए? दवाइया तो लाए ना। तब ठीक है। लेकिन रिपोर्टिया ना लिखवाए। भेजवाई जो शहर वहर, बहुत परेशान होइ गवा है, ठीक? हाँ, तो वका भेज दिया ना। हाँ, चलो, ठीक है, अब हमरे जावा जात है, ठीक है? चलो, अब तोरे टेंशन ना लियो, हाँ। शौचालय तोहरो बनवा देबो पन्नी लाल। ए, चलो। प्रधान बढ़िया है? हाँ, सब बढ़िया है। अब जाओ तोरे खसकाओ यहीं से। अरे भैया, अगर वीडियो में तनको तोरे सबका मजा आवा हो ना, तो लाइक और सब्सक्राइब कर दियो।